निकारी है। अरे अम्मा, पहिले अपने कलुआ के देखा। का रे कलुआ, ई का आवा है? दुल्हा बन के बैठा है रे त भैंसिया पे। हे बूढ़ा, अब की लगन में कलुआ के बियाह कराइन दिया। हाँ, देखा दिया केतना शौकियात बा बियाहे का। अरे चटकीला बहिनी, ई रोज एक ना एक कला देखावत है ऐसे। अरे माने के परे अम्मा, बहुत कलाकार लड़िका बा ई कलुआ। अच्छा, ई बतावा चटकीला बहिनी, कहाँ बहिरियानी एतना भिनौखै भिनौखै? ए अम्मा, अबही भिनौखै बाटे, कब का भावा भिनसार हुए। अरे घरे त खाना वाना बनी गा, भात बनाई दिहन और आटा सान के धई दिहे ही, अपने बिटिया कहन कि अपन रोटी वोटी बनाई लिहू। हम आए ने कही था कि कलिया बड़की जीजी कहती रही कि हरियरवा उखाड़े क होए त बताऊ, चला उखरवाई लेब तोहरे माँ के। हाँ गई, कह दिया चले हम जात है उखाड़े। ए चटकीला बहिनी, मटका बहिरियानी आहे बहिरे घूमे। बतावा, ई जून होई गए, अबही में लौटी ना। बतावा ले अम्मा, एतना टेम लेवे बहिरे घूमे गए हैं ना। त मटका अकेले थोड़ा जात हिन। चार ठो गोइया गोहार बटुअर लियत तो जात हिन वही लागे। बैठ बैठ बतलात ही फसर फसर एक दुई घंटा। अब वही लागे लौटत हिन। जाए अम्मा, सरकारी लेटरिनिया तो तोहरे घर आया रही, काहे ना बनवायू? अब तू चटकीला बहिनी, ओकर कहूँ पता ही ना लागी। अरे जाए अम्मा, उहे निहाद बा, आसमान से गिरे खजूर पे अटके। ये लेटरिनिया तउबे करत है अम्मा, मुला ये प्रधान जवन है, प्रधान का साथी संगी जवन है, इन्हीं सब मिलके खाई लिया थी। हाँ? ए, उहे तो बतिये बा हो चटकीला बहिनी, का दे के बाबा का देइहे लेटरिनिया कि हमें तुहे देइहे प्रधान। अच्छा ठीक है बा अम्मा, जाई, हमें देर होए नहीं तो जाई उखारी, बहुत हरियरा होए गा बा, बंदर गुल्ला मारे के जामी गा बा। कि बड़की जीजी सथवा लेहे जाई तो वनहु ले होती अपने भैंसी एक ताई हरियरा वरियरा। देखत तो वहाँ चटकीला बहिनी, 4 घंटा से बहिरियानी है मोटकऊ। का टहाली नाई के है बा मोटकी भिनौखा से। इसी कोयर हम छोड़न, पानी हम पियायन, परी सोवत रही 8 बजे ले, उठी तो बहिरिया आई गए, अबही ले लौटी नाई ना। आही रे मरी मैया जिया, ई कवन आदतिया मोटका जीजी के। देखा बूढ़ा, कहे विश्वास न परे, मुला 4 बजे रात के हम उठी थी। भैंसे का कोयर छोड़ब, पानी देखाउब, गोबर काढ़ब, बाहर दुआर बहारब, मांजे सैंते रतिये के रही थी अम्मा। हाँ, ज्यादा काम रहा तो सबेरवा ना, तही के मारा मांज सैंत ली थी रतिये के। झटपट अम्मा, दतुन मंजन कइके नहाई ली थी वही लागे, चट्टे पट्ट। की नहाए नी अम्मा कि चट्ट से हम चूल्ही जलाई थी। आधे घंटा में सब्जी भात रोटी कुल बनाई के फिट। नाई मजाल बा कि अपने बूढ़ा के एक्कौ टहल हम करे दी। तबले बूढ़ा हमारी उठा थी, तबले हम कुली टहल कइके छुट्टी कहे रही थी। हाँ। अरे काव कहती है चटकीला बहिनी, एक जनी हमरे मटका है, भैंस यस परी रहा थी 12 बजे ले। ए बूढ़ा, हम तो कही थी का जनी कैसे तू बर्दाश्त करा थू। हम तो कहा था अम्मा, दूसर बूढ़ी हुआ तो गरिया गरिया मटका के पेट भरी दिया तो पेट। दूसरे काव कही अम्मा, हमरे बुढ़िया होती ना तो हमार हुज्जत कह दियत, हुज्जत। 8 बजे ले हम सोई थी। हाँ? हाँ, चटकीलिया भतार काटो, बुढ़िया से हमरे झगड़ा लगावती है। राम दे बहिनी, अबहीं आधा घंटा नाय होत बा हमका बहिरियाने, अब आधा घंटा के अंदर में हम लौट आवत हई। अला बहिनी, बुढ़िया हमार ये सच्चा परही बा कि माई से गौवा भर में हमार बेइज्जती करवाए दिस। हम तो कहत हई चटकीला बहिनी, कहियो कहियो तो मटकी ये सब अढ़राई लियत है कि हमहिन का मांजे सैंते बनावे के परी जात है। आही रे मरी मैया, बतावा ले दसा। विश्वास न परे अम्मा, मुला हमार बूढ़ा एक तिरिन यहाँ से वहर नाय करती। ही खटिए पे खाना उनका ले जाए के दी थी, खाई लिया थी, और वैसे थरिया घुसकाई दिया थी। मुला अम्मा हम कहियो जबान नाय हुमासन कि बूढ़ा काहे ना थरिया मजतू। चूल्हा चौका तो कब्बो में डाँड़े नाय जाती। जइहे का हमहिन नाय जाए दी थी। जानी अम्मा, जैसे तोहरे मटकाऊ करा थी, यस तो हम कब्बो करबे नाय करी थी, राम धे कहत हई। मैं एक बात जानी लिया अम्मा, गलती अम्मा तोहरे बाय। और का अम्मा, जब पहिलवे खपड़ी चढ़ाई लिहू पतोहिया का, त कहाँ से उतरे उ? चटकीला बहिनी, अब काव कही, उहे निहादी बाटे, मुँह से निकरे, जग में पसरे। त कहे अपने बदनामी बा, त काव कहबे करी। ए अम्मा, चाहे तू बतावा, चाहे ना बतावा, कुल हलिया तोहरे घर क हम जानत हई। ए अपने मोटका का काम ना जाना बूढ़ा। गौवा भरे में बहु बुराई तहार करत है तहार पतोहिया। दूसरे काव कही अम्मा, कई दिन तो हमहीं से कह चुकी। काव कहती रही रे चटकिलिया, काव कहती रही मोटकी? रे बूढ़ा, ई कहा कि काव नाई कहती रही। जानियो, एक दिन हमसे कहे लागी कि अरे चटकीला, हमार बूढ़ा तो वही खटिया बैठे बैठे खइहैं, एक टहली नाई ना कि कैलिए। वही खटिया पर दिन भर बैठी रही, वही खटिया कर तुरिहैं। ऊपर से दिन भर पकड़ पकड़ बोला करथिन, "ये ना भबा, हो ना भबा, ई ना करे है, वो ना करे है।" धनचा अपना तो कुछ करतिन ना, ऊपर से चभर चभर बोलबा करथिन। हे अम्मा, एक दिन तो कहती रही कि यह माना कहत है कि बुढ़िया घेचवा पकड़ के दबाई दी, राम नाम सत्य हो जाए। ओ ही रे मोरी मैया, ऐसे कहती रही मोटकी? हाँ अम्मा, राम दे कहत है, यह गंगा माई कसम खाई ली, हम झूठ नाय बोलत है। रे अम्मा, ई ना जाना, बहुत बुराई करत ही तोहार मोटका पूरे गाँव भरे में। आज मोटकऊ, कि तब आज वनही रहिहैं और कि तब हमही रहबै। अच्छा अम्मा, अब हम जात है जानू, नहीं हररो न उखारी पाउब, देरी होइ जाए। कहाँ जाती है चटकीलिया? हमरे बुढ़िया से आग लगा तब के भागी है। हम काव कहन तोहरे बुढ़िया से मार ऐंठती है मोटका जिज्जी? हाँ, हाँ, तू काव कहे हा? तू तो एकदम सीता सावित्री भई हयू। भतार काटो, अबही केही खड़े खड़े सुनती रहन काव काव कहती रही बूढ़ा से हमरे। हम नाई रहन, तब आ रही हमरे घर मा आगी लगावे, हमरे बुढ़िया के भड़कावे। बड़की जिज्जी, ज्यादा उल्टा सीधा ना बोला जानू, हम कुछ कहे वहे ना है तोहरे बूढ़ा से, चाहे पुछाई दी। बक चटकिलिया भतार काटी। अरे केतना झूठिन मेहरारू कहूँ देखेन नाई रहन हम। वही अपने काने हम सुनेन है, उल्टा सीधा भड़कावत रहे बूढ़ा का हमरे। आ तुरंत पानी पी गयू। सूप बोले सूप, चलनी बोले, जौने के 72 ठू छेद। हाँ? अरे हम ना जानी तू अपने बुढ़िया के केतनी सेवा करत हू। अरे हमही ना, पूरा गौंवा जानत है, हैं? दिन का दिन खाना ना दिए तू बुढ़िया का अपने, और चली यहाँ बात करे। चारों खटिया लागी है, खाए बिना मार डाए भतार काटो, चली यहाँ बात कही करे। ये बड़की जिज्जी, बस, अब बहुत ज्यादा उल्टा ना बोलिए का बताइ दिया थई। ए, चटकीलिया, हमका अंगुरी ना दिखायो। बतिया हम डराए जाबे, अंगुरी देखाबू तो। सही बतिया कहे ऐसे मिर्चा लागत है सबके। ले अपने घर का देख लिया करा, तो दूसरे घर के बुराई करे आवा करा। बड़ी आई है बूढ़ा के हमरे भड़कावे। हटा बड़की जिज्जी, हमें जाए दिया, तुमसे बहस करे हमरे पास टेम नाई ना। हाँ, हाँ, तू कहूँ का मुख्यमंत्री भई है ना, वही से तुमसे बतलात ताई हम शौकियान है। भतार काटिन, अइहे दूसरे घरे आगी लगावे, अपने घर के बूढ़ी कौनो कदर है ना, चली है हमें सिखावे। ए बड़की जिज्जी, अब बस बहुत होई गवा। कहियो, अब बहुत सुनेन हम। अबही कहाँ सुनी चटकिलिया? आई है बड़ी बूढ़ा का मोहाय वाली। का तू करत हू हम नाई जानित का? हर बाजारी के जात हू झोरा भरी भरी धान और गेहूं लइके। झोरा भरी भरी फल फ्रूट, मिठाई, चाट समोसा लइ लइ आवत हू। मुला कहियो अपने बुढ़िया का एक्को पत्ता नाई देतू, ना एक्को समोसा कहियो दिया कि खाई लिए बुढ़िया बेचारी। एक दिन हम बाजारी से लौटी रहन तो रोई रोई कहे लागी बेचारा, तो लिहे रहन दुइ पत्ता चाट समोसा कुल दिहन, बेचारा खाइन ही। ऐसे हब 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 खाती रही बेचारा कि जैसे जिंदगी में कहियो चाटे समोसा ना देखे हुए। हाँ? चली यहाँ बात करे। अच्छा बड़की जिज्जी, हटा, हमें जाए दिया, ना ऐसे बात ही बढ़ाबू तो बढ़ा करे, एका जान लिहू। जाती है तो जा चटकिलियो भतार काटो, मुला दोबारा हमरे बूढ़ा से चुंगली करे आयु तो हमसे बुरा केउ होए ना। दोबारा हमरे घरे दिखाई ना पड़ी, ना पचासन गारी दिया तुहका। हाँ? कहाँ हौदिया में बैठत यहाँ मटकाओ? जा तू ना चूल्हा उल्हा बारा, बनावा खाना वाना। कवन चूल्हा, कवन खाना? तू तो कहत रही चटकीला से कि हमहिन बनाई थी खाना वाना, हमार मटकी बैठी रहत है, तो हम बैठी है, जा बनावा। हाँ? बहुत दूसरे के सिखाए में लागत हो, बहुत चटकीलिया कहा मानत हो। हमार तो गति बाटे, ना कुछ कहन ना सुनन, तब ई मटकी हमका कहत बिया। ये भैंसिया से मटकाऊ बैठे, हम चली खाना बनाई। है खिचड़ी उचड़ी बनाई के धई दियब, खइहे मटकाऊ। हिरे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, यही उमर में बूढ़ा से खाना बनवावती है, हाँ? ए जंतु ना ललका बहिनी, बड़े गुण के हैं बूढ़ा। चटकुलिया से खूब चुगली करती रही हमार कि मटकी बैठी रहत है, हमहिन कुल करी थी। कुलिया नहीं करत ही तो जाए करे, हम बैठी। का बड़की जिज्जी पुरनिया मनई काम का हुए? अपने से बूढ़ी है कि जवन पतैया के बुराई न करे। अरे जिज्जी, भगवान का शुक्र ही मनावा कि तोहार बूढ़ा है सीधी साधी। कदाई कहू कि जा बनावा, बेचारो चली परी। अब्बे हम अपने बुढ़िया से कह दी कि चला बूढ़ा के चूल्हा बारा, खाना बनावा। हम तो कहत है जिज्जी, उठाई के चैला मारे लागे बुढ़िया हमार। बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा तब्बो बहुत भले हैं। उठा जा, खाना वाना बनावा, रिसिया ना। अरे चुगली चटकीला की ही तो बूढ़ा को परा का गुस्सा नहीं है। रहाई दिया, हम जात हई बनाउब। चटकिलिया भतार काटी कहा कहियो मानियो ना, सबके घर में आग लगावे आवत है। बनी ना ससु, एक दूसरे के बात सुने चाही ना पतई है का। नाय, दूसरे कहे में लाग के मूड़ फरवल कैलिया सब जनी। बाकी चलत है बहिनी, फिर मिला जाए दूसरे वीडियो में। वीडियो नीक लाग होए तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट में जरूर बता जाए वीडियो कैसन लाग।